बस हो। हाँ। चला यार, चला, चला, हाँ। कतौ घूमा जाए यार भाई। हाँ बैठे यार, बैठे यार, दिमाग खराब बा, पानी खेतवा में यार, जोता होता दे। ए भैया, ए भाई, मेवालाल बैठा है। हाँ, हाँ, हाँ। का मेवालाल? प्रणाम मिठाई लाल। अरे यार, उठा, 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 उठा। बहुत बड़ा कांड होइ गया यार अपने गाँव में। अरे मोबाइल देख ला मैं। अरे यार, सटा निकलवाया का? आईफोन 14 प्रो मैक्स आटई, 1,90,000। देखा। का हो? ई भाई चलबो करत है। का ई सटा का ठीक बा? ई तो, ई कबरिया टा। का हो मेवालाल? तू यार इतना बेकार आदमी है, तुका हम जान ही नहीं पाए बेटा। काहेगा? अरे यार, ई कबरिया, कबरिया तुमको दिखावत है। तोका चूतिया बनावत है, पहले बात सुन, तोका बताई, तोका बतावत है। देखा, ऐसन ई जौन कैमरा बा, हाँ। ऐसन ढांक, ऐसन चलावा, सब कहत है, "अरे आईफोन ले यार।" चला सेटिंग कर दिए मन। राही राज। सेटिंग करी? हाँ, ठीक है, कौन बतिया, तू का बतावत रहा? अरे यार, बहुत बड़ा मैटर हो गया गाँव। कौन कांड है, ये बताओ बे यार। अरे यार, बहुत बड़ा कांड हो गया भाई। बताओ बे यार, इतनी देर कांड, कांड कर यार, कौन मैटर है? जानते हैं? हाँ। मटियारी, ओए, का नाम, कटप्पा भाई मशीनिया बड़ी केबू करा। अरे हुआ यहाँ, कटप्पा मशीनिया बनवा लेन भाई तोरे काम किया, हाँ। कटप्पा मशीनिया बनवा लेन भाई अपन। कब बनवाए नो? अरे यार, सुबेरवा नहीं, संझवा का ही बनवा लेने। लली बकरा का? अब वहीं पानी लगाए बाटे, अब उनके मशीन बनी, हमका चूतिया बनावता तू यार। अरे यार, तू मजाक, कम मजाक करता हमसे? पता ना। हमका दे लई। कहो, तू ये ना छोटवार बड़ा थे यार, खेते बारी पूरा सिस्टम संभाल ले यार। सिस्टम है यार, टाइम आता, उसे कौन मतलब बा? अरे यार, तू तोरे लड़का बच्चा, ये पूरा घर दुआर चलावे लग गया भाई तू तो। अबे ओके, भविष्य की बात ना करा बे, जौन चलता है ये के बात करा। तो कहा था ही? तो का हाल चाल है? ठीक है, सब आपे बतावा, का साहिद भले आए? कौन काम धंधा चलता था? शहर में रही थे यार, कमाई थे। दुबई में? हाँ। का हो? हाँ। बलिया के क्या? अरे यार, बलिया ऑनलाइन मंगाए यही। अच्छा, ऑनलाइन ही आटे। हाँ। के नाम ऑनलाइन आ का हो? अरे सारे ऑनलाइन छोटकई मोबाइल से मंगाए, ऑनलाइन छोटकई मोबाइल से। छोटकई कहाँ बत यार? छोटकई से? अरे यार, छोटकई नहीं। हाँ, चल, बड़े माँ, तोरे पास कौन सेट है? अरे यार, हमारे पास ना चिनौटी जानते हैं? अच्छा, वाह, कीपैड। हाँ, कीपैड कहा था? चिनौटिया जो ना तनी बड़ी होत ना? हाँ, जौन हियाँ लागे घूमा जाते हैं, हियाँ। हेलो। कीपैड इतनी बड़ी होत। हाँ। कीपैड। ए, उहे, जे कीपैडवा इतनी बड़ी जो रे हियन रखबे। इनके मतलब समझ में बड़ी फोन का आता है, इनका ओपन ना कर कुछ यार। अच्छा, ये इस तरह बता, गाँव का है, तू दुबई क्या? अरे यार, ये इतनी बड़ी मोबाइल इनका दे रहे हैं, सोचना हम हेरवा देंगे। का कौन सेट रहा है? फिर एक बाद इनका खरीदी नहीं, तो वो पकड़े बाद में कहा था कीपैड है। अच्छा, ई बात क्या? ई बात तो फिर यहाँ चरियो काट ले। कीपैड काट। हाँ, का काट ले चरी तू? अरे यार, चरियो ना काटे भाई। क्या पहले बताओ क्या यार कुछ साहिल? का कहा था? चरियो काट ली कहा था ही। चलिए काट ले, कहीं ना कहीं काट दे। अरे, वो मेवालाल, मेवालाल। चला काट ला, लेकिन यार देखा ऊपर, ऊपर यार चार उठिया भैया लखे रहा। चला ठीक है, लखे रहा। ए, बहुत दे ठीक है। हाँ, ठीक, अरे यार, तू ले ले, चुप रहा, रुक जा। हाँ। तो कहा था ही कि पनिया पाइपिया एक दिन हमका उधार दे देता है यार। देखा दोस्ती भले करे, ये एमा समय व्यवहार ना बाटे, हाँ? ये भाई पाइप मने देवे तो। 1950 की पाइप ले, वो 10 मीटर। चला ठीक है, 10 मीटर ले आवा। हाँ। अरे यार, तो ये पाइपिया देखने चाहत रहा ना। और जौन कटप्पा बाटे, उनके बात करा भाई, मशीन बन गई ना। हाँ। बहुत कलाकार है। ए, ये पाइपिया ले। खेत देखता। हाँ, खेतवा खुदा दे रहा है यार तो। कहा था ही, ये पाइपिया लाएगी उ दुआर दमारे का है। ये बात। हाँ, ऐसा है, समझाओ इनको पहले तू। अरे दुआर दमार पाइपिया ना बाटे घर पे। लागता अरे है यार, ई लागता हाफ माइंड है का? पता ना, ई पहले यहाँ पे। हाँ। मार के गिर गया बे। छोटका ही पाइप जानते हो? फुहारा वाला। अरे यार, मन 10 घंटा एमुन ओमुन का करे के पड़त है। अरे, अरे, एक बार है, पक पकाई सब निकल गए, भर गए घर पूरा। अच्छा, घर भर गया है, जानी थे भाई। घरा भर गए। कहाँ घरा भर गए? एक मारा हो। नहीं, तू मारा काहे हमका? मतलब तू इतना बड़ा इसे नहीं, तू मारा काहे का? ठीक है, पाइप जिन द्या, चरी जिन कटावा, तू दोस्ती के मारे हमका? मारे, हाँ? ये बस। मारा जिन। करे। यार, गठा ले, हाँ, हम उग जा, ठीक? हमका करना चाहना। चुरा लिया पाइप ये। नहीं, हमका यार बता के चल। हाँ, पाइप ये ना सब चुरा ले, मैं बता दइयो, मेवालाल। मेवालाल हो, सब उठा लिया।